जाने हो? हाँ। जानते ही है कि घर में इतना काम फैला है। हाँ, काम तो बहुत है। जाता ऐसे काम करते। चला जाता हमरे नैहरे। हमरे छोटकी बिट्टी का लिया चला जाता, 2-3 दिन में कमवा खतम हो जाता, फिर लग जाता पहुँचा। हाँ, कहा तो बहुत ठीक ही है, जौन है, ऐसा है, आज चला ही जाइए आज। हाँ, जा, लिया चला आवा। ठीक है। नहीं जाते हम जौन है, बल्कि पानी न पियब हम, जाए लिया के आए, नहीं ठीक है, ठीक काम ना होई भाई। देखा आया। ना, ठीक है, काट दिन से जाबे, जौन है, रोड वोड पर बहुत संभाल के जाए के भैया। ठीक है। ठीक है, हम जाते हैं। ठीक। एम्मा। बोल, बोल जा भाई। जीजा फोन करे रहे। तो जाओ भैया। आवत हैं, जाई का घूमे आई दीदी खिया। बैठी। बैठा ना, बार बार पूछा तू बैठी। आ देखे सहेली आए, चले हाथ गोड़ न तोड़े हम। और हमरे कई सरक किया हो कि तब बराबर बैलेंस रहे, नहीं तो। हाँ, चली। चला। चलता ही। हट। हाँ, उतर गया। हाँ, बैठा, बैठा। ले आ भाई, पानी उनी पिए के। सब बैठ, बैठ, बैठ। हमारा बहुत सहुआइन प्यारी और है। दीदी बढ़िया है? और बढ़िया है। अम्मा कैसे है बिट्टी? बढ़िया है। बाबू कैसे हैं? सब बढ़िया है। भौजी आए घर कि नहीं? अरे गई। अरे पनिया दे पहले पिए का। कितनी दूर से आए हैं। कितना दिन के बाद हमार बहिन आई है, कैसे बोले बतिया ले, बोल ले, बोल ले भैया, बोल ले अपने तोरे हमेशा आफत लगी रहत, हर बुलाने रहत, तुम कम नाम। अरे हम कहे हुआ बेचारी चले ए दीदी, खाए पिए कि नहीं। पंखा उंखा चलाऊ तू। हाँ बेटी, रुको, चलावत है लाइट, उसको बेटी जाती है। और सब बढ़िया है बेटी? हाँ, सब बढ़िया। चल ठीक है, पानी ले पी ले बेटी। नहीं, हमरा बहुत शर्म लागत। का है? जीजा। अरे शर्म ना, यार, साइज पी ले पानी। घरे ना आया, हमका काहे शर्मातिया? शर्माबू कैसे होई और काम? हाँ? दीदी, टेंशन फेंशन न लेवा करा, जौन होवा करे हमसे कहवा करा, हम तो है कि यही। हाँ। जैसे दीदी वैसे तोहरो घर आई। दे पानी उनी पी ले। पी, पी। चरवा दिन का भैंसिया का खरी है बबुरा। फिर ए हो। हाँ। फ्रिज का पानी। तनी से काम करते हैं। का है बताओ। देखा, हम बिट्टी आए, तनी दुकानिया चला जाता, बिस्कुट लेके चला होता हो। अरे, जो सोहल पपैया रखी रही, खतम होइ गया रमवा, का हम बताई? ओका बाबू खा गया ना, आए दोपहरवा ना। अच्छा। बाबू पानी पिए के दे। अच्छा, हम आ गए नहीं। ए, कलुआ, यहाँ बे। लेते दुकान, बिस्कुट लेते आओ। अब आ रही है ना बेटे। गाँव देश वाले हैं। हाँ। चलो ठीक, बढ़िया चाय बिट्टी। ए दीदी। हाँ। तोरे जीजा कौनो रिश्ता में दिक्कत नहीं बिट्टी आवे? नहीं, रास्ता में कौनो दिक्कत नहीं, बहुत धक्का धुक्की लागत रही। तो जानती नहीं बिट्टी, रास्ता में धक्का धुक्की होबै करत है। ए दीदी। हाँ। तोहरे गाँव का लौंडा बड़ा खराब देखात है। हम आवत रहे, बहुत लखत रहे। सही? हाँ। के रहा बिट्टी, बताओ ते मौका एक दाई रे ओका। रहन दू तीन लड़का लखत रहे हम। चल ठीक है, देखे कायदे से रही, त लपट थपट ना करे। ठीक। आई है तो। और बहुत गर्म है। ए दीदी, फर्राटा पंखवा चलाऊ तू। का बताई दीदी, तो का पंखा, पंखा करत है। मानिक भाई, राम राम। राम राम भाई। जय राम, जय राम, जय राम। आओ भाई, अरे यार, बैठो, बैठो भाई। आओ भैया। बैठा भैया, खटिया बैठा। ठीक है भैया, कहीं मानिक। आओ, का हाल है? ठीक ठाक? ठीक है भाई। ठीक ठाक है। हाँ। सड़ुआइन है। सड़ुआइन है? हाँ। गेहूं का भी आया था भाई। हाँ भाई। गेहूं का भाई। हाँ भाई, कमवा बहुत फैला रहा, जो ना, वह हम कह लिया है, ए यार भाई, बहुत शौकीन है। बढ़िया करे भाई। हाँ, ये यहाँ पाँच जनी भैया, अबे नहीं बीहे के बची है, नहीं तो सब तो अपने अपने घरे चली गए। बियाह अबे नहीं भा। ना, ये भाई बियाह नहीं भाई, भाई। तो सही है भाई। हाँ भाई। हाँ। आवा चली। हाँ। आवा चला जाए। चला। का सढ़ुआइन, का हाल है? के आटे तू? अरे हम जौन शाम की गए रहे घरा पे आपके। हम नहीं पहचाने। अरे तोहरे जीजा के घर के बगलिए तो हमार घर है। का काम है? अरे काम यही है कि तू इतना नीक चेहरा लइके टहरत घूमत हा, चला तोहका कहूँ टहराए घुमाए देई। नहीं, हमका हटा, हमको पानी भर ले जाइए। अरे इतना नीक चेहरा लइके तू गोहूँ काटे जात हा, हाँ? का भवा तुमका? अरे हम कहत ही गोहूँ न काटा। हाँ। चला हम तोहका टहराई घुमाई, सब शौक कराई। अच्छा। हाँ। नाही, हमने दीदी की हमने गेहूँ काटे आए, कटाई ले चली जाब घरे फिर। तो फोन नंबर दे दे, बात कर ली हमसे। दिमाग उमाग खराब है का तोहार? अरे दिमाग नहीं, हम ठीके कहत है, इतना नीक चेहरा लइके तू का करबे? देखा, हमसे ऐसे बात ना करा, हम ये सब नहीं करे हैं कब हम। अरे चला, समझ लिहा तब करा ना, समझ बूझ लिया। चलो ठीक है, दे दे नंबर, फिर हम बाद में बताई थी। लिया नंबर, ये हमार ओके नहीं, हम नंबर बा, फोन लगाए के हमसे बताया। ठीक है, जा नहीं कौनो देख जइहे भाई। चला ठीक है, मगर फोन लगाया। हाँ ठीक है, जा जा, हम पानी भर के लग जाई, नहीं देर होती है हमका। ए जीजा। हाँ। तोसे एक बात कही? अरे दुई बात कहा, का भा? बैठा, बैठ जा, बैठ जा। का भा? कहन तो बहुत शर्म लागत है। का भा, कौनो बात होई का? हम गए पानी भरे। हाँ। गए पानी भरे तो एक ही आए रहन लड़का, हमका बहुत परेशान करता। कौन आ ससुर? पता नहीं के रहन। पहचाने नहीं? हमका का पता के अटे के नहीं। हाँ। दाढ़ी मोछा रहन ही। हाँ। परेशान करत रहन, बहुत इधर उधर बोलत रहन। तोहरे गाँव का छिनरा यही का सब लोग? ऐसा कर, एक काम कर। हाँ। ओका फोन करके बोलवाए ले कि हम तोसे मिले चाहत है। हाँ। अच्छा? हाँ। यही जौन बगीवा नहीं बा उठा कर, अरे जौन अशोक के पेड़वा है, चार छह पेड़ है, हाँ। वही ठई ओका बोला तो वही ठई हमहू का बैठा। हाँ। लाठी डंडा ले तो उनका ससुर का हम आज कूटिन दी। ठीक है। अच्छा? ठीक है। हाँ, हाँ, आज तै फोन करके बोलाओ तो उनका। ठीक है। अच्छा, ले, तै फोनवा लगा तो नंबर उम्बर देहे बा का? हाँ, नंबर देहे है। तो ले वही नंबरवा फोन कर और कह दे हम तोसे मिले चाहत है, ले। ठीक है। हाँ, हाँ, बोला। ये आ गाँव में हमरे। हेलो। हेलो। हाँ। हाँ, कहाँ? अच्छा, आप ही बोलता है ना जो नंबरवा दिए रहे? हाँ, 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 हम नहीं है। कहाँ हो? अरे, हम नहीं है चौराहवा पर। अच्छा, और खाना वाना खाया? हाँ, हाँ, खाना वाना खा चुका है। अच्छा, आप अपन नाम तो बताए नहीं। हमार नाम कल्लू है। अच्छा। ओहो, कल्लुआ आया का? ठीक है, का बोलते हैं, हम तोसे मिले चाहिए थे। कहाँ मिलबे? जौन घर के पिछवा पेड़वा है, तीन ठी पेड़वा अशोक का है। हुआँ ना आवा तो मिले। अरे, कितनी समय आई? आवा, वही शाम के टाइम आया, 5-6 बजे। चला, ठीक है, हम 5 बजे मिला वही पेड़ के नीचे। ठीक है। अच्छा, कलुआ आया था। चला, ठीक है, आए हुआ लिया है तो हम हुआँ लाठी लेके आज इनका ससुर कूट देबे। ठीक है। बहुत सही बता, इतना सार कमीना है, हैं? आवे दे, चल ठीक है, जौन है, हम पहले लेके हुआँ बैठा रहा, ठीक? ठीक हाँ। है। हेलो। हेलो। कहाँ हो? अरे, हम वही जहाँ पेड़ बता रहे हो, बगली बैठा है। अच्छा। कहाँ आप हो? ठीक है, हम आवत है, हुएँ रहा। हाँ, जहाँ बताए हुएँ बैठा रहा, ठीक है? ठीक है। कौनो देखेन तो नहीं आवत? नहीं, नहीं। ठीक है, हम आवत हैं। आवा, आवा। हमहू डर लागत है, कौनो देखे ना। नहीं, आवा। कस, बहुत देर कर दिया का है? हम डेरात डेरात आए, कितना बच के आए। अरे, तो हम कब से आए यहाँ, आधा घंटा से आए के इंतजार करते ही आपका। कुछ लिया या खाए वही बरे? का लिया, यही हम फोन करा, सीधा ऐसे कूदे चला आए हम, हमका तो बतौबो नहीं भैया। हम तोहरे बरे कितनी दूर से आवत हैं, घामे घामे। यही तरह तो हमहू भागत चला आवत है। समझ ले, इतना गरमात है, ये तो रात में रास्ता उस्ता सही से दिखात नहीं। चला फिर, अब आगे का होई चाहिए? चला कहूँ एकांत में बैठी जाए। चला। ये फिर बैठा ही सही है। चला, हियाँ ही बैठा। बैठा ही। का हाल है? मार बढ़िया। तोरे घरे माई बहन नहीं है, वो कहीं ना। माई बहन नहीं। अरे घरे माई बहन नहीं, माई बहन नहीं है। हाँ? जाए दे, जाए दे, जाए दे, जाए दे, काम भरे के पाई जा। साथियों नमस्कार, हमारे कल्लू जी जैसा किए सढ़ुआइन के साथ में, आप लोग ऐसा ना कीजिएगा। सब माताओं बहनों की इज्जत समान होती है, हंसी मजाक अलग की चीज़ है, लेकिन इस तरह की अभद्रता नहीं करना चाहिए। और आप लोग को यह कॉमेडी पसंद आई हो तो आप लोग प्रेम पार्टी प्रेमी जी के चैनल को लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करें। धन्यवाद। धन्यवाद।